गेहूं जो बवाई गइल, बवाई गइल सरसोईया, मोर सजनवा अइहैं ना, हो मोर सजनवा अइहैं ना। फोनवा कइले रहन परसों, मोर सजनवा अइहैं ना। मोर सजनवा, मोर सजनवा, मोर बलमुआ, मोर बलमुआ, मोर सजनवा अइहैं ना, मोर सजनवा अइहैं ना। फोनवा कइले रहन परसों, मोर सजनवा अइहैं ना। ओ फोनवा कइले रहन परसों, मोर रजऊ अइहैं ना। भतरा काटो नहीं के बैठी हउ, 12 बजे तक खाना बनावत हउ, अब भुइँ लोटे बाबा बैठावे नाहीं जाके धनवा। जाओ देखो, उनके बिया उखरत बाटे। अरे जा हमारे जिज्जी, पता नहीं का इनका हमरे अँखिया में फूट गया, पड़ गया, हम भिनौखवा उठे नहीं पाएन आज। अरे जा हमारे जिज्जी, लागत रहा कि कौनो हमें खाना में नींद के गोली मिलाई दे दे, हम यस सुतन हमारे जिज्जी कि तनिको भर होशे हवास नाहीं रहा। हई रामपुर वाली बगलिया वाली उठ गए, और झिनकुनुआ उठ गए, अंकितवा उठ गए, सुमितवा उठ गए, अरे पूजवा उठ गए, कुच्ची उठ गए, अनितवा उठ गए, सावित्री उठ गए, और रामो राम जिज्जी बर्तन उर्तन माजत रहे, जल्दी जल्दी झाड़ उड़। हमारे जिज्जी हमें पता नाहीं चला, ई मनाओ कि हमार बूढ़ा नाहीं जान पाए, नाहीं तो राम जाने हमारे जिज्जी एकदम उधर ढरती उधर। और हमारे जिज्जी ई मनाओ कि हमरे बूढ़ा खर्राटा लियत रही। हाँ, मने तोर बूढ़ा के रतिया भर चैट करत ही, वो कैसे सोई गई दादा? अरे नाहीं जिज्जी, रतिया भर हमरे बूढ़ा कहूँ कहिहैं बेना हिला, कहूँ कहे लगे पानी पी ली, कहूँ कहिहैं गोड़वा दबा, कहीं कहिहैं हई कर, हऊ कर। रामो राम हमारे जिज्जी कम से कम 12 बजे तक हमारे बूढ़ा जागत हैं। हमारे जिज्जी तब गएन, ओकरे बाद हमहूँ सूतन, बूढ़ा सूती, और राम जाने वह भिनौखवा इतना नीक हवा बहत रहा, राम जाने हुर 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 सुरहुर सुरहुर, इतना नींद लागत रहा, राम जाने वह सोए गएन हमारे जिज्जी, तब देर होइ गए आज। भतरा काटो नहीं कहिया चैत के महीना में, बैठौरी के महीना में, भिरही के महीना में सात घड़ी सुतू चादर तान के। हाँ, दुनिया एकदम माझे माझे काम करत बा, उनके 8 बजे तक खनवे नहीं बनी। हाँ, वो हाल है कि चिरई चिरंगा सोवे तब बुधना रोटिया पोवे। भतरा काटो नहीं के, हाँ, मने सीजन पे सीजन गाना गाया जाता कि वैसे चाहे जब धुना रहे चाहे जब गाना। अरे का हमारे जिज्जी, हमरे जवन आवत रहे तवन गावत रहन। अब तू ही बताओ, या शायद कौन गाना गाई ये मोरे जिज्जी? या शायद हई गाना गाओ। खेले गइनी कजरी कन्हैया पकड़े अचरा, अचरवा बीचे लागल रे झालर मोतिया। मैया पूछे बतिया नयन से ढुके आंसुआ, कहाँ रे बेटी पायू रे झालर मोतिया। अरे का करा जाए हमारे जिज्जी, ये कजरी के गवाई में। एक तो पानी नहीं बरसत बा, भुइँ लोटी बाबा के मशीन चलाई के भरत हन पानी, धान बैठइहैं। तो कहन का जाए, एक तो धूपो होत बा, धूप लाग जाए, बीमार हो जाब, तो दादा ग्लूकोजो चढ़ावे के पड़ी। और जनबे करत हू हमारे जिज्जी, हमरे सुई से बहुत डर लागला। हमरे बड़की जिज्जी बहुत डर लागत है, हमरे बस के बात नाहीं है दादा। अरे नाही देखना, चली हूड़ हाड़ के आवा जाई। और हाँ, अगर जो हूड़ हाड़ के रहा 10-15 ठी, तो अपने सबके जल्दी से बियाह खर जाई, एक दिन में, एक दिन में बैठे जाई, ना 10-12 साल लाग जाई धन में बैठावत है। मैं स्कूल नहीं जाऊंगा, बस्ता रख दो किनारे। मैं स्कूल नहीं जाऊंगा, बस्ता रख दो किनारे। पहला संदेशा मेरे टीचर जी को आया, हाँ, टीचर जी को आया, ये टकले को आया। मैं टकले को संग नहीं जाऊंगा, बस्ता रख दो किनारे। मैं स्कूल नहीं जाऊंगा, बस्ता रख दो किनारे। है, मैं स्कूल नहीं जाऊंगा, बस्ता रख दो किनारे। आ, ये का रहे नो? कहाँ रहे कल्लू? अरे बड़की अम्मा का करी, आम झोरत रहे ना, बस पछुइया दौड़ाए ली से। अरे भागत भागत आता है हमार बड़की अम्मा। अरे हमार बड़की अम्मा बचाई ले, हम्मा बचाई ले, दादा बचाई ले। नहीं, जाओ, जाओ, और आम झोरो जाओ, गुल्ली डंडा जा खेलो। और का कहत रहे हो? बस्ता रख दे किनारो, स्कूल ना जाए बका रे? अरे अगर तू स्कूल ना गया ना, तो हम पकड़ के ना झोटा नोच ढारब। हाँ जीजी, दहिजरा पुतवा या शायद कहत हम पढ़े नाहीं जाब, बैट बॉल खेलब है, फलनवा खेलब, न जानी कवन है ये गेम हमारे जीजी, है जो ना अंगुरिया से खेल जाला हो, ऐसे फ्री फायर न हो, कैसे कुछ रहाला, कहला हम स्कूल नाहीं जाब, हम वो खेलब। हम कहन कि तू भगवती गाड़ू रह के तुम्हें काटी है मारी ढारब, हम पढ़ लिख के कहूँ अच्छा नौकरी करा, आई की आई फ्री फायर पबजी जी खेलबा दहिजर का पूत है। हो देखो यन्ने, जब नौकरिया करे के तो पढ़ी का करे? जब नौकरिया करे के तो गाँव में चल जाई, अब तमाम नौकरी मिल जाई। उही से कमाई लेब, तब का करे, 10 रुपया बड़के बप्पा दे दे, 10 रुपया बड़के अम्मा दे दे, 10 रुपया बप्पा दे दे, का करे चिल्लाई? देखा तो हमारे जिज्जी, देखा तो ऐसे ऐसे जवनिया लड़ावत दहिजरा पुतवा, ऐसे जवनिया लड़ावत है। मन मने हम नौकरी करे कहत ही कि घरे घरे जाए के गोबर काछे कहत ही दहिजरा के पुतवा का, ई बताओ मोर जिज्जी। नौकरी तो नौकरी होत है, चाहे सरकारी हो चाहे प्राइवेट हो, ओमे कौन बात है? नौकरी नाहीं करबे तब का करबे रे, बताओ ई? हम किसान है किसान, जय जवान जय किसान, जय भारत माता। हाँ, खेती करे में जमाना में कवन गुजारा होई रे दहिजरा के पूत, ये हमरा सब देखत हऊ, खेती में कइल हुआ खाइ ली बस, एकरे आगे नाहीं बढ़ पावत है। हाँ, इतना खेतिया बरिया में नाहीं कमा लेत है, जल्दी घर में पंखा लगवा दी या लाइट लगवा दी। तोहरे सब सोच के ये कुल करते हो कि खाली खाए जी भर रही, तब तोहरे सब सोच के करो कि खेती हम खेती करत हई। तब कस खेती होत रे? औरो कैसे खेती होला? अरे बड़की अम्मा दूर जा पियासन मरा। अरे रकबा जाके देख ला, तरोड़ा जाके देख ला, परिवारपुर यह मेर खेती करत रहे हमार बड़की अम्मा कि सबसे पहिले सब्जी उगावत ना सोना के भाव बेचत ही हमार अम्मा। ओका खेती कही जाला है, जौन धान गेहूं बोए के 1 बीघा 2 बीघा ना, वो खाई ले, ओका खेती नाहीं कही जाला बड़की अम्मा हो। अरे बड़की अम्मा, हम तो वनहू सबसे पहिले सब्जी उगाइब और सोना नाहीं हीरा के भाव बेचब, हीरा के भाव। अब बड़की अम्मा, हीरा से याद आवा, हम मोती उपजाइब, मोती। थोड़ी सी पानी में चार ठी सुतही डाल लिया और एक ठी आवत है इंजेक्शन, उहे इंजेक्शन में लगावते ही ना मोती पैदा हुआ था, मोती। समझी बड़की अम्मा? अरे अम्मा, अरबों खरबों रुपया मिला था। अरे बड़की अम्मा, हम राजा से भी राजा हो जाब। अरे कलुआ रे कलुआ रे, बाप रे बाप, सही कहत रे कलुआ। तब का बड़की अम्मा, क्या मछली पालत है, क्या भैंस गोरू पालत है, और क्या छगड़ी बकरी पालत है, और क्या पलाटे पलाटे कोरान उगावत है, खेती करत है। और तोहरे सब उहे धान गेहूं लेके बैठाए देबू, और काट लेबू, बस हो गया तोहरे सब के खेती। अरे वह खेती में पैसा जुटत है, तोहरे सब खुद खा ढादू, तुम्हें पैसा निकली। अच्छा ये कलुआ, ये बड़ा हुआ तो चाहे जवन करे, चल चल अबहिन भुइलोटी बाबा में हुड़ करे, चल। अरे मम्मी, ऐसे ऐसे तू हमार भविष्य बर्बाद करे, ना कह दे कि हम लाओ जाए धान बैठाए और बेटा तू घंटा बैठ के पढ़ लिया। कल्लू बेटा, हमें पता है तो तुम्हें हम कही तो बैठ के पढ़ ले, लेकिन जैसे हम घर से निकलब वैसे निकलबा बैट बॉल लेके, चार ठी लवंडा लेके, दहिजरा के पूत है। पढ़े के हमें शिक्षा दिया था ना, पहले चला हुड़ कर, फिर ओकरे बाद रात के पढ़े, दहिजरा के पूत है। ये हुआ, वाह रे कलजुगई महतारी वाह। ई नाई पूछी कि कल्लू बेटा भूख लाग है, खाबो कि नाई, बस एन्ने कमवे काम धरा है, कल्लू बेटा ई काम कइले, कल्लू बेटा ई काम कइले, हाँ। बस काम के आगे कल्लू बेटा खाना पीना के नाई इनके ध्यान बा। का पूछी का, जानत है कि गाँव में जाए के अपन खोना भर लेत होबे। अच्छा ई बताओ कि गउवन के लड़कन के खोना भरत हुआ, अगर दोबारा तोहरे आ जइहें तो तू के का खाना खियाओ तो बताओ ई हम्मे। देखो देखना, इहो कलुआ, एकरे बाते से हम जाए थे कचाए। एकरे बाते में बो ना तो सारा दिन ऐसे बैठ के बतुआ करो, लेकिन बात खत्म नाई होई। अच्छा ये देखना है, एकरे बाते में ना आओ, अब चला, अब नाई तो भुइलोटे बहू राम जाने अब छर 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 गारी देवे लगी हैं। हाँ हमारे जिज्जी चला, चला हमारे जिज्जी चला। अच्छा ये कलुआ, ये पूड़ी बा और सब्जी अंदर धई के आई, ठीक बाटे, कोठरी में। और ये खीर चुरत बा भदियली बनी, और खीर भदियला उतार के ठंडाए जाए, घर में दे दे, खाए पी के और घर में पढ़े लिखे, कहूँ आए जाए ना। अगर कहूँ सुन लेहन कि कल्लू ई काम करत रहन, तो जाने भगवान तुम्हें आके वही अमवा पेड़ में लटकाए देब उल्टा है। भैया बाबू लोग, जैसे कलुआ कहत रहा कि मैं स्कूल नहीं जाऊंगा, बस्ता रख दो किनारे,